भजियावा ले ले, पकौड़िया ले ले, जौन मना कहे तौन ले ले अम्मा, खा। हे हमारी बच्चा, तोहरे पचनी का खरती बनाई ही पतोहिया, हाँ? तोहरे लोगन के खाए की चाही, मने देख ले हाल, हम तो खाते रही थी दिना भर। खाई ले हिरवा, खाई ले तोहरे तीनों जनी। अब लड़िकवा कहाँ गए हैं? तीनों मिलन का उन्हन का बुलाई दिया, खाए वाई लिए। हाँ, नाही तो। ए चाची, खाए तो हमरा खाई लेबे। जानत ही हमरा बड़ी भूख खड़ी है नी। ससुरवा में ना मिलती है खाए वाई का, बनाई के बाहर रखा हुआ है नंद रानी, आन के लड़के खाए के बहाई दियती है यहाँ बाहरी से। हाँ, नाही तो। ए काकी, जानत ही है, अगर हमन के मिलल बाटे खाई के, त हमरे जरूर खाबे। कहाँ कही कि हमरे अपने हाथे से बनाएन, अपने हाथे से बनावब, त वैसे ही नहीं खाए के मिलता। ये बच्चा, लेकिन बूढ़ा त तहारी कहती रही, हमारी बिटिया बड़ी खुशी रहती है। तोहरे लोग छोट छोट पतोह होई के नहीं खुशी रहती हो, त हमारी बिटियावा कैसे खुशी रही? बूढ़ा टूढ़ा हमसे झूठ बोलली है। आवा, आवा हमरे घरे, अब देखा वन्हा हम बतइबे। अरे अम्मा, ऐसन बात ही ना, ये खाए के हमरा खाती रहन, लेकिन जानत ही नंदिया यही है, नंदियन के जानत ही, एक मिलिक छह, एक मिलिक पाँच, पूरा 11 लड़के नंदियन के, हाँ, दोनों मिलन के मिला 13 मिले हैं ये। सोचो अम्मा, अगर कौनो चिजिया बनाई हमरे एक ठू दी मन्हन का त 13 ठू अराई। हमार नंदिये ना अम्मा, एक ठू मन्हन का पेट ही नहीं भरती। वन्हन का मना कहती है कि पूरा हंडिया बटुलिया अपने आगे रख के कुल ढकुअली ढारी। त तुही बताओ अम्मा, हमरे काव खाई कि सकून से खाई? चाची, ई नाई कही थी बाटा कि नंद वंद कौनो बुरी चीज हुआ है। देखा, ये अपने पतोहिया के देख लिया, हमन के कितना खातिरदारी करती हैं। जब से आए हैं, वही दिन से हमन के देखा, ये बहिनी, बहिनी, बहिनी कही के अपने मुड़े बैठाई हैं। तो हमन के घतन नंद बना हमार नंदिया, तो काहे हमन का मुड़ा पिराए? लेकिन नाही, ये कतीरी नी नाई घुसकावत हैं, लेकिन खाए के दाई अगाही अथरा लइके बैठत हैं, अथरा। जैसे लागत है बस वनही लोगन के मुंह पेट है अकेले का। हमारा निके का, हमरे तो हवा पी का जिंदा रह लिया अबे। नाही बच्चा, जानती हो, आई के अब्बा भौजाइन का सिरे तोहरही लोग बैठी रहो, साल, 2 साल, 4 साल, आ एक तिरी ना घुसकावो, तो हमरो पतोहिया के बुरा लागी। लेकिन जानती है हमार पतोहिया कि तोहरे लोग सतियार बैठे वाली हव नहीं। जब से आई तो कहती, "ला भौजी हम बहार दी, ला भौजी हम माज ली।" तोहरे लोग करते रहती हो, तो हमार पतोहिया खुश बाटी। यही के नाते तोहरे लोगन के अपने पलकिया बिठाए है, बिठाए। जानती हो, एक दूसरे का मदद करे से मोहब्बत ही बाढ़ती है। उहे भयवा तोहारी, अगर तोहरे लोग ओकरे मेहररुआ के संगरिया बुरा बर्ताव करत, तो भयवा तोहरे लोगन का हित नाई रही कि नाई? हमार मोटका बहिनी, तोहारी भयवा तोहरे पर जान निछावरी करत बाटा है। काहे करती है? काहे कि तू ओकरे मेहरारू का खुश रखे हो। नहीं, आजकल का बेटाने हैं, मेहररुआ ना खुश है तो माई बाप के तो घर से निकारी देते हैं। सोचो, बहिन का का हालत करी है। नाही त काकी, हमरे बुढ़िया में कौनो प्रॉब्लम नहीं बाटे, रही पहले टेढ़ बेढ़, लेकिन अब सोझ बाटे, लेकिन ओका सही गलत का ना फर्क नहीं पता है। बियाह होई गा बिटियन के, अरे जवान जवान लड़का हुए वाले हैं ओकरिए, त वन्हन का भेज दे चाहे ससुरा रहा, अपने लड़कन का पालन पोषण करा, पढ़ाई लिखाई, ताकत रख बैठाया है नहीं हरिया माँ, नहीं सोचती हैं। नहीं सोचती हैं कि अब बिटियन का बियाह होई गा, तो जाके अपने घरे लड़कन पड़कन पाले, कि हमन के कपारी पे आई के बैठी रही हैं। बैठे के बात ही नहीं है चाची, आई के हमन के कपारी पे तांडव करती हैं, तांडव अनहरिये। अब का बताई हमारी चाची, हमार तो मना इतना कचानी बाटे, इतना कचानी बाटे कि कहिए से हमार मना कहती रहा, कहूँ भाग वागी जाई 2-4-10 दिन खातिर छुट्टी मिले। हमारी बड़की जीजी हमें लाई आई, लाई। हाँ, हमार बच्चा एक्के दरिया पर रहे रहे, तोहरे लोगन के जरा के ताई के रहा वही। वह काम करो, वह धाम करो। ये हमार बहिनी अच्छा केहू चली आई, नहीं केहू। अब 2-4-10 दिन, एक महीना यहीं रहो, जरायान हो जाई, फिर चली जायो। अबहिन जायो ना, तनिक वनहु लोगन का कसर निकल जाए दिया। जाना बैठा बैठा तूरत ही रही ना, अब तब पता चली भौजइयन के रहे और न रहे अंतर का बाटे। ए बिटिया, ए मोटका बिटिया, तोहार त छोटका भइवा फोन लगाए रहा, कहत ही रहा, "अब 4 महीना बाद हम घरे आवे वाला है अम्मा, दीदी का जाए ना दिहव, दीदी अब यहीं रही हैं।" हम कहेन, "बेटवा, तोहरे दीदी के ऊपर बाटे, कब जइहैं, कब नाई जइहैं, हम आपन घर दुआर छोड़ के रह नाई पइहैं 4 महीना।" भले 4 महीना ना रहे, लेकिन 1 महीना अपने घर से हम डोले दियबै नाई तोहरे तीनों जनी का। ये ललका दखिना, तोहरे लोगन से कही थी, तोहरे लोग कहूँ गैर नाई हुआ, हमरे बिटिया समान है दोनों जनी। हाँ, हाँ, अम्मा जानत ही हो ना, जानत ही हो ललका दखिना, जो हमार पिंड नाई छोड़ती है तो सोचा तोहार पिंड कैसे छोड़ दी है। करेक्ट जीजी। हेलो, हाँ बहिनी गुठला, हाँ खुश रहो खुश। का बात बाटा है, काहे लगाया है सबेरे सबेरे फोन? का भाई, लड़ाई हुआ था? कैसे लड़ाई हुआ था? हे जीजी, कहती बाटी कि चंपा बसंती लड़त ही अपने अम्मा से, कहती खाब नाई बनाई पाए। लड़ाई दिया, वही लड़ा किनारे है। बूढ़ा टूढ़ा हमन का नाई लेती रही। कबो सीरियस नाहीं लेती रही, अब वही अपने बिटियन का सीरियस लिए। जब यह टाइम का वह टाइम खाना बनाई का मिली ना, तब आई मजा। हाँ, हाँ गुठला, कुछ खाई कि नाहीं खाई बहिनी? तुम्हें तो खाई ले के चाहिए। हाँ, हाँ, नीक किहू, खाई लिहू। और बतावा? हमार ठीक बाटे। अइबे? कहिया अइबे? अब हमरा नाहीं अइबे, अइबे। हाँ, जब तक हमन का माथा गरम बाटे, तोहारी माई आ तोहारी बहिन आ जवनी बाटी हमरे दोनों सौतानी, अब अपने निक्कू भैया से कहि दिया, वहीं रहे माठा महाई। अगर हमरे पीछे पड़ी है ना, तो हम इज्जत बनाई देबा घर भरिया का। नहीं, नहीं, तुम्हें छोड़ी का। तोहरा आवे के मना कहत बाटे? का बताई, अब हमरा तो पहिले तोहरे पे ध्यान नाहीं दिहनी, नाहीं तू का ढकेल लउत्यन। या बहिनी, कह दे, कह दे, चली आवा हुआ गुठली, कह दे आवा, यहीं रहे 2-4 दिन, 10 दिन, एक महीना। ये देखा चाची कहती है, चली आवा, अइबू? ना अइबू? हाँ, हाँ, तोहर अम्मा तो अकेले वही जइहैं बहिनी। हाँ, अरे पतोहिया छोड़ छोड़ चली आई, पतोहिया अपने नाते नाहीं आई, वनही के नाते आई हुआ, जवन यहाँ आई, वो कम्माई नाहीं है। हमरन का मुँह पर हमन वाली, अउ ओनरे दुनो नगिनियन का मुँह पर ननका वाली, अपने बिटियवन का मुँह बिटियवन वाली। सबका खुशी करे रहती बाटी, नाहीं जानती है, सच्चाई के पता चली तो नहीं पछतइहैं। ठीक बाटे, त चंपा कली का बनावत ही? हाँ, हाँ, वैसे लड़िहैं, गला बजाई तो करबा करिहैं, जब तक हमरे रहन बना बना डाकलू आयन, अब एक महीना नहीं बना के अपने माई खवाए सकती हैं। कह दो चली जा अपने ससुरा, जब तक अपने बिटियन का पठइहैं नहीं और जब तक वहाँ दोनों नगिनियन का हमरे घर से निकरिहैं नहीं, तब तक हमरे तीनों जनी आई भी नहीं। और लड़का पढ़ के कवन आई हैं, वही तोहरे लोग अकेले राजपाट लइके रहा। बोल दिहा अपने अम्मा से। हाँ, और नहीं तका। रहाई दिया, तू तो गुठला के ऊपर गुस्सा नहीं करती, मन का कबे जाए बाटा है। देखा गुठला बहिनी, तू बुरा ना मानम, तू कुछ नहीं बोले हैं। तू हमन के लिए बड़ी नीक बाटी, बस तोहरे माँ में खामी बाटा, तोहरे बहिन में, तोहरे भाई में खामी बाटा, और केहू खामी नहीं बाटा, ना बाबूजी में, ना तोहरे में। बाबूजी आई है ना, त कह दिया, मन का ना मना लागत, वही तो भाग गई है वनहू। हे माई का घर भरे के यहीं बोलाइबू हो, हाँ? दूसरे घरे दुआरी। नहीं, नहीं, हमारे बच्चा दूसरे घर दुआर कहाँ हुए, हमारे घर दुआर हुए। जब तक हम जीती है ना, तब तक केहू की हिम्मत ना है कि तोरे लोगन का हमरे घर से बइलाई दिए। रहा बिंदास, देखित बाटा केकर हिम्मत होती है तोरे लोगन का बइलावे का है। मूड़ी ना फोड़ दी हम ओकर। बनावा रे खबवा, अरे खबवा बनैबू नहीं तो मुँह का जूठ कैसे लागी, कैसे जूठ लागी? तोरे लोगन के कारण ही हमार पतोहिया भाग भागी गई। हम का चाहती है, भूखे मारे चाहती है महतारी का? ये अम्मा, हमार जियरा तनिका नहीं कहती हम खाब बनाई, तनिका जियरा हमार कहता ही नहीं है। अब बिना जियरा के हम खाब बनैबा त खाब नीक नहीं बनी, त ते बादी के हम्मे बोलबे, हम्मे गरियैबे। आ तेरे सुन पनखवा, ते काहे ना बनावती है? लड़का के बहाना दियती है, लड़का रोवती है। हम रोइत नाई है नानी, हमार चिनवाटी काटती है मम्मी। कहती है रो दही जरा पूत रो। या नानी जानती नाई है मम्मी, हमार चिनवाटी काट काट रोवावती है। ए अम्मा, गलतिया अपना कई का थोपती हमन के ऊपर बाटे। और नहीं कि पतोहिया से जाए चिपक, और जाए चिपक देख पतोहिया तोरी, परछी तोरी आरती उतरी है। नहीं तो जाए, जाए नहीं कि पतोहियन का संगरिया घुलत मिलती रही अब लिया। नइकी पतोहियन के संगरिया घुल मिली जाओ, पुरनकी पतोहियन का भुलाई जाओ। भुला चाहे ना भुला, वनरे खुदे भुलवाई दी है तू। गलती अपना करी है, आ थोपत तो हमन के ऊपर ऐसी बाटी जैसे ही लागत है। हमरे सदिया से गलतियाँ करत आई ते है। ए महतारी, तू बड़ी चाली चलती है ना। हाँ, मानी थी हमार जियरा नहीं कहता खाबा बनावे का। मानी थी हम अपने लड़का के जबरदस्ती चुनौटी काट काट रवाई थी बाटा। लेकिन महतारी, जब तू अपने पतोहियन के गरज बैलाए यू, त खाबा त तुम्हें बनावे की चाहिए ना। कहूँ हमन के माथे लिखा कि हमरे ई खाब बनाई बा? ना बना रे बसंतिया, ना बना, उठी जा चौकवा से। एक बात बतावा तोहरे लोग, हमारी पतोहिया चली गई, खुश किया भाई रहा, हाँ? वनन का झोरा झंडी फइके किया रहा लइ जाई के बहरवा, के फइके रहा? चंपा कलिया बादारा नऊ नगिनियऊ, तू पता नाई, पता नाई हमरे घरा मा कलेस करब कब बंद करबू। अरे तुहां, तुहां हम जल्दी विदा करी, ते रुक जाओ। बैलाई दे, बैलाई तुहां। हम भागब त बैलैबू, हम भगबा नाई करब। देखी त केकरे पिछवाड़ा में बूतिया म बैलावे का। अपने बैलाई, अपने पतैयन के त जाके पतैयन के बलावा न रही बनैया खाबी। या त जाओ ही नहीं कि पतैयन का गोड़े गिराओ, हाथ गोड़े जुअराओ। कहि दे चल खाब बनाई दे, मुँह का जूठी नाई लागी हमरी। अब्बे देखा, अनहरे तुहां खुश करे खरती बनावे लगी हैं। जाती हूँ नहीं अम्मा, जाती हूँ नहीं। हमरे खाबी नहीं बनाईब, त नहीं बनाईब, चाहे जमीन ही नहीं आसमान छितराई जाए, फटी जाए। हाँ, नहीं बनाईब। लास्ट बेरी कही थी, खबवा नहीं बनाईब, नहीं बनाईब। त फिर बादी के पछताया ना भतारा काटा उलुआ गे, तोहरे उलुआ की बादी के पछताया ना। हमरे काहे पछताए लागे ने अम्मा, जाते नहीं जा, जौन करे खोई तौन। कइ लिहे ते। हे बनवरिया, बनवरिया रे, जा जल्दी से जा, बगिया दो अबहिन घर ही वहीं जा, कह दे टेम्पू आज अम्मा बान्हे के बाटे, हमरे बहिनियन के लइ जा ससुरा पठाइ आओ ससुरा। बगिया दो से कहि दे कि हमरे बहिनियन का आज बगिया दे के बाटे। जीव का जंजाल भई, कटिनिया कुछनिया डाइनिया नन के भगवती माई समेट लइ जाए, दरिया आँख मुने लिया अनहरिये। ना जा, ना जा रे पतोहिया, ना जा हमें छोड़ के। अरे पतोहिया का तो तोरे गोड़े गिर जाई, हाथ गोड़े जोरी तोरे आगे। ना जा छोड़ के रे पतोहिया, ना जा। राम रे किरिया खा कही ते रे पतोहिया, अगर तोहरे चली जाबो तो चंपा बसंतिया हमें जान से मार दिया भूखाए। ये हमार पतोहिया ना जाव रे दादा। अरे हमार दादा या दादा, ई पतोहियन का सपना देखती बाटी। देखो बहिनी लोग, भैया लोग, ये हमार महतारी, वो महतारी, ये सपना में देखती हैं कि इनका बिटिया इनका दुश्मन भई है। तो सोचा हकीकत में तो भई बा कि यहाँ। राम दे रे पतोहिया, धन दौलत, जमीन जायदाद, यहाँ तक कि हमार गहना, जवन तोहरे मंगबा तवन हम दियबै, लेकिन हम्मे छोड़ के ना जाओ, नाहीं ते हम बिखर जाब, बिखर जाब दादा, हमें केउ समेटे वाला नाहीं रही दादा ही। पतोहिया रे, तोरे जाए के बाद ही हमार हालतिया, हमार हालतिया बिगड़ जाई दादा, न घर के रहब न घाट के। सपना में पतोहिया वाली, हाथ में देखा, रुपया लिया है, खाया नाहीं है ना हमरे 2 दिन से कुछ आओ, 2 दिन से खाए नाहीं है। गौवा मा बाटे चाट समोसा बेचाए, त चुपाई मार के 100 रुपया हमें दइ दिया, जाई हम खरीद के खाई ली। हाँ, हमार पेट भर जा, दुनिया जाए भाड़े मा। 100 रुपया में त काम होइ जाई, एक एक समोसा लड़कन के खवाई देबा, और हम खाई लेबा, हम जौन बची कुची। हाँ, आज कम से कम हमार लड़का हमार जियरा त नाहीं खइहैं, कहिहैं त नाहीं कि माई कुछ नाहीं दियो खाई का। अम्मा, तोरे रुपया बाटा, लेकिन तू हमेशा मीजती रहती हो, हमेशा। देखा, ये दना दन रुपया निकलती है। वैसे भी तू निदिया में तो पतोहियन से बतुआती हो, कौन कही तू जानी पाइबू कि पैसा हम ही चोराए बाटे नी। लावा दइ दे तू हमें रुपया, हम जाई चाट चाउमीन खाई ली, तू यहीं परी रहो। आ देखा बिंदास पतोहियन का सपना, हैं, पतोहिया तोहार आँख हमार पेट भरी है। हाँ? वैसा नाहीं कहे के चाही बहिनी लोग, भैया लोग। भौजाई हमार रहत है तो जरूर ही हमार पेट भरती है, जाहिर सी बात है, बनावत है तो खाई थी है। अब जब से भौजैया गई हैं, तब से कहियो, कहियो डेली लगातार ई चूल्हा नाहीं बरा बाटे। आज ही बन जाई त 2 दिन बाद ही खाब बनी। अब ओन्हरे आवे के नाम नाहीं लेती हैं। अइहैं कैसे? रक्षाबंधन ही आई ग बाटे, अब तो ओकर भैया अउरी नाहीं आवे दीहैं। पहली दफा रक्षाबंधन में अपने ससुरा गई, ससुरा। राम, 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 नैहरे गई हैं। हमार दिमगवा खाए उठाई महतारी चक्कर मा हमरे। यस पतोहियन खातिर हमार महतारी बौरानी है, जैसे अपने कोखिया से हमन के नाहीं जनमवा दी है, पतोहियन का जनमवा दी है। मरती जाती हम पतोहियन खातिर, मर जाइए कहिया, रोवती रोवती गावती गावती। बहिनी लोग, भैया लोग, बर्दाश्त ही नाहीं बाटे हमसे, हमरे लागी बाटे बड़ा जोर के भूख। यह 100 रुपया अम्मा छोरी दी है, नींद मा हाँ का जाने पइहैं कि हम लिहन चंपा कली रुपया वाली हैं। जाइती बाटा छुअरब, आ जाइती है चाट, चाउमीन, समोसा खरीद कर लड़कन का दई देब 10-10 रुपया का, बाकी जवन रुपया बची तवन हम खाई लेबै हामी। हाँ, पहिले पेट पूजा फिर काम दूजा, है नाही तो। लागत ही हमार अम्मा बड़ा टाइट पकड़े हैं, जोर से पकड़े हैं बहिनी लोग, भैया लोग, जोर से पकड़े हैं। पैसवा छोड़े के नउवे नाहीं लेती हैं, नींद मा ही बड़बड़ाती हैं नींदिये मा, लेकिन रुपया नाहीं छोड़ी जाती है न से। अरे ये सूते मा, सूते मा कुंभकर्ण के नानी भई हैं, लेकिन रुपया पहचाने मा, अब का बताए का, लालचही नहीं है। अरे आराम से, आराम से, छोड़ दे अम्मा। हाँ, हाँ, बस छुटही वाला बाटे, छुटही वाला बाटे अम्मा, छोड़ दिया, छोड़ दिया। अरे बहिनी, हम कमजोरी ना हन, छोड़े चाही तो झटक लियन से रुपयवा, लेकिन डराई थी बाटे, अब्बे आधे पैकी फाटी जाई तो न अम्मा खाई ना हमारे हुई। ये कुली सपना पे पानी फिरी जाई हमारिया, जवन देखे बाटे न चाट चाउमीन वड़ा पाव खाए के सपना। बस तनिक भर और, तनिक भर और अम्मा, छोड़ दियो, छोड़ दे अम्मा, तनिक भर और। भैया, भैया, अम्मा भूख लाग बाटे भैया, अम्मा कहाँ है भैया? देख छोटका, देख, ये अम्मा बाटी, अम्मा बाटी, अब्बा कुछ दिया मन का खावाला। हे मम्मी, मम्मी का करती बाटी हो? हे मम्मी, देखा छोटका ना भूखा ने बा, चोर चोर रोवती है मम्मी। मम्मी, हमरा भूख लाग मम्मी। मम्मी कब खाब दिया? देबू? मम्मी, हमरा बड़ा जोर भूख लागी बाटे। अरे दहिजरू क पुतउलवा गे, एतना मेहनत से त हम पैसा छोड़ाइत बाटे अम्मा से, चोराइत चोराइत दहिजरू क पुतउलवा गे, अब आई का रोए रोए गाय का ललाई का चिल्लाई का हमार भंडा फोरबे बाटे। तुम पता बाटे अगर माई उठ गई तो हमारी अर्थी सजाई दीहैं, अब बाबू जी कौनो वरी से आई गई ना त जानत ही नाई बाटे मुंगरा के मारी पड़ी पीठी पे। हाँ? नालायकउलवा गे, अबहिन तक का एक्का कौरा कमा खवाए नाई है, बना खवाए नाई है। मार पहिले खवावती रहत है कुल वरी से। हे मम्मी, तब नानी से तू पैसवा चोरावती हो, वही का हमन का कुछ खवाइबू का खरीद कर? और नहीं त का, तोहरा ही लोगन खातिर हमें का से का करे के परत है, चोरी करे के परत है, डाका डारे के परत है, जानियो? आ लतखराऊ लोग, तोरे लोग इतना जोरे जोरे चिल्लात है, ललात है, जैसे हम चट्टी नहीं है नहीं। अपना लोग तो खाए खा पेट भर लियो, हमें चोर ठहराई दिया, चोर बनाई दिया। ठीक है मम्मी, अब नहीं चिल्लाब हमरे नहीं कि हमारी मम्मी नानी से 100 रुपया चोरावती है, नानी खथा में की छोड़ती है, नानी सूतती है। ए मम्मी, हिचो, हिचो 100 रुपया हमारा तोहरे वारी बाटे आनी। वाह दीदी वाह, का ते खेला खेलले है ये नहीं दीदी रे। अरे रुपयवा चोराउही के रहा त भौजाई लोगन के, भाई लोगन के चोरावे की चाही। ते त माई के गटाई पे छुरा रख दिहे रे दादा। दहिजरू क पुतउलवा गे, कहे रहन चिल्लायो ना, लेकिन तोहरे लोग जाति जनाई दिहो, कई दिहो ना हल्ला गुल्ला, फंसाई दिहो अपने माई का। अरे यसी मारे, यसी मारे, यसी मारे तोहर लोगन के कि पिछवाड़ा की नस ढील होई जाए ढील। कहाँ हमरे के बुलाए हन मम्मी? नाई, नाई, तोहरे लोग कहाँ बुलाए, हमार भूतवा बुलाए बाटे। देखा वो पिछवा, देखा हमार काली आइगा बाटे, काली। कहा बाटे, अगर सांपे का दूध पियाई दियब ना त सांप कहिया ना कहिया डस ली। वह हालत किया है तोहरे लोगी। अरे मन कहत है नट्टी दबाई दी, लेकिन किया कहा जाही बुढ़िया के नाते तोहरे लोग हमरे घर मा बसेड़ा डार डार बैठी हो, नहीं तो कहिया के बैलाई देते। ए बाबूजी, कहा नहीं बाटे, जौन ई आँखी से देखो वो सची नहीं होती है। तब बाबूजी तू देखत होबो कि हम अम्मा के पैसवा चोराइत है, लेकिन ई सची नहीं है बाबूजी, चोराइत नहीं बाटे। हम तो लपेट के कहत रहन अम्मा का अचरवा में बांध दी, नहीं तो अब्बा कौनो लड़के और के छोड़ के लेके भाग जइहैं तब बाबूजी। ए मम्मी, झूठ ना बोलो। मम्मी, तू कहत रही हो अब्बा नानी से पैसवा चोराई का अब्बा चाट समोसा हमन का खवाइबू। हमरा भूख लागत, झूठ बोलत है मम्मी। ये दहिजरा का पूत मरुआई का रे दादा। लिया, अबहिन त खाली दुइया मिले आए रहिन, यहाँ त चारि का चारि होई गइन। रे दादा, ई नाका अम्मा के नोट पकड़ियानी, पनौती रह दहिजरा के पूती हो। वाह रे दीदी वाह, चौका की जात या त तोरे पसीना होए लागती है, गर्मी लागे लागती है। आ देख, माई के रुपयवा चोरावती नहीं तोरे गर्मी लागती है रे, कुछनिया, कटिनिया, डाइनिया। देख गुठलवा, हम तोसे बड़ी बाटन, त कायदा से हमार नाव लिहे, कायदा में रहबे त फायदा में रहबे। ढेर हमसे बकवास नाई जानियो। का ढेर बकवास नाई रे चटिनिया डाइनिया? मने देखा दादा, घर ही का मनई का गटई काटती है, छुरा गोभती है। ये अम्मा, अम्मा हाँ, कब उठबू तू? नहीं, नहीं, पतोहिया ना जा, हम्मा छोड़ी का है। ये हमार पतोहिया, हम्मा छोड़ी का ना जा रे दादा। काऊ चली गई? अरे हमार ददाई रे ददाई, ई त सपना रहा। हमारी पतोहिया त पहिले से चली गई। का रे? हैं? तै का आए का टुकुर टुकुर चारा वरियन ताकती बाटे? का करती हमरे लगाया आई का? गोड़ा दबोटे आए रहे का हमारी? गोड़ा नाई, तोहर गटई दबोटे आए रही, तोहर गटई काटे आए रही। तुम्हें का लागती है? बड़ी नीक नीक बिटिया पैदा किया ई बूढ़ा टूढ़ा। हई देखा बुढ़ऊ, ज्यादा ना बोले, हमरे हरा औलादी ना हो, खाली तोहरा हुआ जाने। ढेर बोलबा त जानी जाए, अब तोहरे बापे तक जाबे। तुम्हें का लागत है बुढ़िया, तोहरे बापे तक हम नहीं जाए सकी थी, हक? हई रे हमारी ददाई, तबई तब कही काहे भीड़ लागी बाटे। ई त हमारी रुपयवा चोरावे आए रही, रुपयवा। ए हमारी अम्मा, तोका लागत या हम चोरी है नी? अम्मा रे, हम त कहे नी, आज रुपयवा ऐसा देखात है, अब लड़के पड़के खींच खाच के फाड़ दीहैं, त ले जाके चिज्जी उज्जी खाई लीहैं। त कहे नी, लाव अम्मा के रुपयवा छोरे ली, आ छोरी का मोड़ी का अम्मा के अचरा में बांध दी, बांधी। हाँ, नाही त। देखी अम्मा, तोहरी फायदा सोचती रहन, फायदा, लेकिन हम्मा मालूम है, तोहरे दिमाग में इहे चलती रहा होई कि चंपा कलिया रुपयवा चोराई का जाई चाट समोसा खाई, हाँ, चाउमीन वाउमीन खाई। नी अम्मा, इहे सोचत होबे। अम्मा, सोचे वाली का बात ही बाटे, त अपने मुँह से बताई दिया कि चोरावे के कोशिश करत रहे हमार रुपयवा, और वह चाट चाउमीन समोसा खा खाती। अरे तुहैं हम बलि चढ़ाई दब, बलि जानी जाया। ले बात, यह भाई अम्मा बिना तुक वाला बात। मने ऐसा बात क्या बोलती है बिटिया के संगरी, ऐसे तू करबो? हे अम्मा, बाबूजी और बड़के भैया से पूछ ले, बसंतिया है यहीं, ऊ से पूछ ले, अम्मा हम तोर रुपया चोरावत ही नाहीं रहे हैं। नहीं अम्मा, चोरावत ही रही। का ताकत ही हम? चोरावत तो रहियो। ए अम्मा, ऐसा तू रुपया फेंके रहती हो, रात सूती रहती हो ना, कहिया देखा, देखा कहिया तू गटई में सोने का हार पहिने रहती हो, कहिया तोर गटई काट के लेके जाई, बेच दी, जानी जाए आओ। अरे एका पैसा बड़ा प्यारा है, भौजाइन का हमरे बैलाए दिहिस कल ऐसे कही का हमरे घर में। जाइए से सारा के लिए सारा के, भले रुपया हम नहीं चोरावती रहन, लेकिन अगर भौजइया चली गई तो नमवा हमारा आई, हमारा। कहाँ गई हो? हे बसंता दीदी, तू कम नाई हा, थोर नाई हा तू, तू हमरे भौजाइन के बैलाए बाटी हो, जानियो, अभी ना तोरे साह बनिया कुछ हुए वाला नाई बाटे, भौजइया तो पहिले हमरे घर चली गई ना। तुअरे कैसन घर रे गुठली, नटुल्ली, तुअरे कैसन घरी? पहिले ई बताई दे हमें, तुअरे कैसन घरी? जा अपने ससुरा में, जा, उहे हुआ तुअरे घर दुआरी जानी। ये मन बड़ा उग्गा परौ, जब ओकर घर दुआर नाई हुआ, त तुहारी कहाँ से हुआ हो? उ जाए अपने ससुरा में, त तू कहाँ जाबू? हैं, नरके जाबू तू? बात इना काटी बूढ़ा टूढ़ा तो नीक रहते। लइ लो चप्पलवा, अब वही से मारो, 7 8 नंबर के चप्पल लइ लो, गाले में छपी जाए। अरे दिमाग खाई लिहा हईन, नाई जिया दी यहाँ। त देखत यहाँ घर मा ब्लड प्रेशर का मरीज बाटे, हार्ट अटैक का मरीज बाटे, लेकिन ये नहरिया हार्ट अटैक रोज छोट छोट दियती रहती हैं, कहियो बड़ा हार्ट अटैक दइ दी हैं, वही लागे खिस्से खल्लासी। राम नाम सत्य है। कल्लू, या कल्लू। हाँ फुलगेना, या बाटन या करा बैठा है ना, तू बैठा ही आवा। आ फुलगेना। हे बहिनी लोग, भैया लोग, ऐसा नहीं कहे चाहिए कि खाली हमरे ही मामा घर, हमरे मामा घर के घर है। अरे हमरे बड़की मम्मी के घर, अरे मने नैहरवा बहिनी लोग, भैया लोग बड़ा नीक है। यहाँ हमार ननियार हुए, मजा आई गए यहाँ आई के। हम पहिले सोचत ही रहन का होई, का नहीं होई। यहाँ आवे के बाद पता चला जवन होए के रहा तवन ही भए। अब जवन होई तवन देखा जाई, देखा। हाँ? ऐसा नहीं बात है बहिनी लोग, भैया लोग, कि खाली हम फुलगेना सलवनी लड़का बाटे उनके घर के। अरे जौन हमार बड़की मम्मी नहीं है, उनके बड़के भैया के दुई लड़के बाटे, हमन के तत के तत मजा आई जाती उनके लोगन के संग खेलत। ठीक ही बात है, आपो सबसे मिलई बया करुआ जी। हाँ, हम पहले सोचत ही रहन हमरे मम्मी के नैहर बड़ा नीक है हमर ननियार, लेकिन अब सोचती है हमरे मम्मी के नैहर से नीक हमरे बड़की मम्मी के नैहर है। मौज है मौज, दिन भर ही कारे में बैठी बैठी घूमो, कबो ऊपर कबो नीचे। एक बात बताई दे तू हम्मे, तू यहाँ करत त करत का है? अब बड़की मम्मी देखिया फिर से तू आई के बैठा हो ऊपर ना, तब बलबा करिया जाने। बोला था बड़की मम्मी का, हमार नानी हमें बचाई ली है। ये फुलगेना, आवो, अगर तुम्हें बैठे के हो तो तू आओ ऊपर बैठी जा। नहीं, हमें नहीं बैठे के बाटे, तोहरे का तो नाम फालतू की केहू के बोली नहीं सुनबे। ये कल्लू, कहाँ जाती बाटे तू? वही जाई थे जहाँ तोहरे लोग जाती हो। अब तोहरे लोग घूमे जाती हो तो हम ही बैठा थोड़ी ना रहब घरे। अरे हमहू लड़का हैं, हमरा घूमे का मन कहत बाटे। लेकिन काल तो तू कहती रहे हम नहीं जाब मेहरारू लोगन के संगरी घूमे। काल बड़ी बड़ी बात हाँकती रहे, झाँकती रहे। अब आज देखो, पहले आगा है आई के कार बैठ गया वो ऊपर। उ का है ना फुलगेना, कहे नहीं अगर ई नीचे बीचे में कारे में बैठे के जगह ना रही, तो हम ऊपरे बैठी जाबे। प्रैक्टिस बाटे हमारी, don't worry, गिरबे नहीं हम। अच्छा, जल्दी से नीचे में चले आवो, चले आओ ना कि अब जानती नहीं हा, चार बात सुनत हा, तू ही नीक लागती बाटे, उतर आओ नीचे। ए हमार रनिया, तुहैं इतना फिकर हमार होती है, लागत है बड़ी होई के हमही बियाहवा करबू। सपना देखाओ, जाना बड़े आ बाटे, यक्कव नीक हरकत नाई है, यक्कव नीक करतूत नाई है, तोहरे तुमसे हम बियाह करब, भुलाई जा, भुलाई। हैं? मने का लागी बाटा फुलगेना बहिनी, हमरे नतिया मा एतना सुन्नर त हमार नाती बाटा, दतवा देखा जैसे हीरा चमकत है, हीरा। ए नानी, पूछा फुलगेना से, नहीं कहा थी हमसे बियाह नहीं करे का। हम कहन बड़ी होई के हमसे बियाह करबू, कहा थी अपन मुँह देखे है। ए फुलगेना बिटिया, तुहू हीरा घतनी हव, औहा हीरा हुआ है। तुम्हें तो मालूम ही है ना, कोयला खदानी में ही हीरा मिलती है। त काहे हमरे कलुआ नतिया कैसा बोलत हो दादा, हीरा त हुआ बाई करा। अरे नानी, तू कहाँ जाती है? चप्पलवा नहीं पहने बाटी हो। नानी, हमन के साथ नहीं जाबू घूमे? ए बिटिया, जाके त हमहू चली जाई, लेकिन तू जानत ही नाई हो, यहाँ करौ हम बैठ जाती है ना, त हमारी सब मुड़वा उड़वा नाचे लगत बाटे। ई की नाते हम मटका बहिनी से बोले हैं, यानी हमारी बिटिया तू चली जा घूमे, आ ये दोनों बिटियन के ले जा, लड़कन के ले जा घुमाए लावा, बड़के भैया भौजी के साथ ही। या कल्लू, तू जाबा कि नहीं जाबा? देखा नानी, ये कहा थिया ना जा हम्मे। कहा नानी, हम काहे ना जाई, हम नहीं लड़का हुई? नहीं, नहीं, हमार बच्चा, तू लड़का हो, काहे नहीं जाबो? जा, जा, हमार हीरावा। देखा नानी, अइसन नाहीं बाटे कि ना हम मना करी त ना जाओ, लेकिन नानी आ खुदा कलिया कहे रही हैं कि हम जाबी नाहीं घूमे। अब आज देखा पहिले आगा है, आई के कारे बैठ गा है, जैसे लागत है या नहीं हुआ डरे बरावा। ए फुलगेना, अबहिन हमरे कार चलावे के ढंग नाहीं है त तू हमें ताना मारत हो। बड़ा होइ जा देखियो, सबसे आगा हम मोटरसाइकिल चलावे से पहिले हम कार चलावे के सीखाबे। हाँ, फिर तुम्हें बैठा घुमाइब, फिर कहो कि कल जान कहे रहे सही कह के देखाए। अरे, एक ना एक रोज तोहरा कार चलावे के ढंग होइ जाई। जानत ही फुलगेना बिटिया कितनी नीक है, तब तू उनके पीछे पड़ा रहत है कल्लू बेटा। बैठा रहा चुपाई मार के, हम तोहरे मम्मी लोगन के बलाइत है। देखी कहाँ रहि गई, अबहीं तक तैयार होइ के आई नहीं। हाँ, चली अउती जाती घूम अउती, जेरा आन होइ जात। मोटका बिटिया, या मोटका बिटिया, कहाँ है ललका दखिनहा बिटिया? हे आओ, हे, हे आओ, आ जा जल्दी से। या फुलगेना बिटिया, जा तू बैठो, जा बैठो करवा में, उनका तीनों जनी आवता होइहैं। नहीं, नहीं नानी, उनके लोगन के आ जाए दिया, फिर हमरे आराम से जाबे, ठीक है नानी? जैसन कहा हमार बच्चा, जैसन कहा तोरे बच्चा। हाँ ये बहिनी, तोहरे लोगी आई गई, हमारी मोटकी बिटिया कहाँ बाटी? अबहिन तक आइस नाई, हैं? वका नाई जाए के का घूमे? चली जाती घूम घूम अउती, नीक रहत, जेरा आन होइ जाती। अरे हमार ददाई कहूँ, ई तो नाई कहतिया कि हम नाई जाब घूमे। नहीं, नहीं चाची, ऐसा होइ नहीं सकती है। हमार जीजी बिना हमन का नहीं जाइहैं, हमरा बिना अपने जीजी के। तो हमार जीजी संगरी जाइहैं तब हमरे जाब। हाँ चाची, अब तो होइहैं हमार जीजी, अब तो होइहैं, टेंशन ना लिया। का हमरे बगैरी बौरानी है घर भरी, आ? ये अम्मा तही बताओ, मने हम नाई जाबा त कुछ होई थोड़ी ना जाई। जाए के नाई चाहे इनका लोगन के अकेले, कहूँ इनका लोग गयर हुए का? अरे ऐसन बात ही नाई बाटे, तू जाओ घूमे, काहे ना जाबू? तोहार भैया कब से अगुअरत है तोहरे लोगन का। ए काकी, काकी हो, चला हमरा घूमा जावा जाए। और हाँ, कल्लू के ना ले जाओ। ए फुलगेना, तोहार हमसे कोनो दुश्मनी है का? मम्मी, हम ना जाई। हाँ, जेरा ता जा रहा है, मने तोहारी इतना हिम्मत होई गया, तू करवा चढ़ के बैठा है। अगर फूट जाए शीशा उसा, तो तोहार बाप लायक लगवाइहैं, हाँ, लगवाइहैं। अजान बिरांदर बाटे, आई का लगवाइहैं। ऐसन बात ही ना, हम कसका नहीं बैठा मम्मी कि टूटी जाई। जनता ही अभी हम छोटे हैं, इतना वजन नहीं हम कि टूटी जाई। नानी से पूछ ले चाहे। हे बहिनी दखिनहा, ऐसन कउनो बात ही नाहीं है। अगर बैठा कल्लू, बैठा रहाई दियो, कवनी कही कि हमरे नतिया से महंगा गड़िया बाटइ, टूटी जाई त दही जरा के पूत दूसर ही लागी। हे बड़की जीजी, तोहारी अम्मा तो लड़कवन के अपने मुड़े बैठाए हैं, ऐसे तोहरा लोगन के बैठाए रही का जीजी? अरे हमार अम्मा ऐसा आइया बाटी। चला कल्लू अब नीचे आओ, आओ नीचे चला, बैठा जावा जा करे मा, जावा जाए घूमे, ठीक है? ओके हमार फुलगेना, ओके। ये अम्मा, तहु नहीं चलते हमन के संगरिया घूमी आवा अम्मा? चले अम्मा। जानत है बच्चा, हमारी जियरा उथल पथल हुए लागत है, ई कार्य मा ऐसन लागत है कि अब हम बेहोश होई जाब। तब बिटिया जा, तोहरे लोग घूम आवा, और हाँ, निक निक सामान खाए वाए वाला हमहू खातिर ले आया, जाता ही जा घूमे। हाँ चाची, काहे ना ले आइबे? बड़की जीजी कहीं हमरे यार मोहल वाले बहुत नीक नीक है, यही के नाते हमरे कहन चलो तनिक हमरो खरीदारी कैले जावा जा, घूमी उमी आवा जाए। हाँ, कहाँ रोज रोज के आवती बाटे? अपने घर समझा बच्चा, रोज रोज ही आवो। क्या बोले डांटे वाला बाटे? हमारी बेटा बोलिहैं, हमार पतोह बोलिहैं, पकड़ी का हम झोटा पटक पटक ही न मारी। लइका मुंगरावन का पीठे ना सारी। या बड़की मम्मी, तुम्हें मालूम नहीं है, आज ही दादी फोन लगाए रही, कहती रही, तोहरे लोग वहीं बैठा रहा, मौज मस्ती जिंदगी जिया, जिंदगी आता झंडी हमारी बाटे। हाँ? हमार दादा, अरे हमार दादा, हमरे चक्कर आवत है ददई। अरे हमारी बाप हो, जिंदगी हमार झंड कई दिहिन ददई, कुल मिली के। आज ही पता चला, अरे बहिनी, आज ही पता चला कि दूसरी सास अपने पतोहिया बगैर रह पाई, पतोहिया बगैर, लेकिन हम नहीं रह पाइबे। हमार जनवा डरियाती है दादा। काहे के गइलू हमका छोड़ के, जिंदगी मा आगी हमरे लागली। करेजा हमर झाझरी, हाँ, करेजा हमर झाझरी। जे केहू अपनी राह हम छोड़ छोड़ भागली, भाई करेजा हमर झाझरी। काहे गइलू हमका छोड़ के, जिंदगी मा आगी हमरे लागली, करेजा हमर झाझरी। बाप रे बाप, दादा, दादा, यस मनी लागत है कि जैसे अब यहीं धाई से गिरब, अब परनवा यमराज लइके चला जइहैं हमार। हमें लागत है आखिरी पल में अपने पतोही, अपने नतिया पतवन के नाय देखि पइबे ददाई। आज हमरे जिंदगी का अंतम घड़ी अंतम चलती है दादा। बुढ़ऊ कंतु तुरुस कहे रहेन, कहे रहेन कुल इनका बइलावा, कुल अपने अपने घरे भाग भागी जाए। हमरे घर का है, अउरी ना बिलुआवे, अउरी ना बिगाड़े हमरे घर का नक्शा। अइसन लागत ही बाटे कि जैसे अब केउ आपन नाई है। कुली कमवा हमही करे के परत बहिनी। खाना बनावे से लइके बर्तन माजे तक, गाय गोरू देखे के तक, कुल हमही करे के परत है। खेती बाड़ी देखे तक। अब खाब बनाइब, गाय भैंस देखब, ओके बाद जाब खेत निराइब, फिर आइब घरे, फिर बनाइब। अरे यही त कहत हैं बहिनी, यही त कहत हैं, जिंदगिया झंड है तबो घमंडी है। यही कहत हैं। या बुढ़ऊ कहाँ बाटे? अब और हमसे नाई चलाई। अब तो ही पनिया पकड़ लेते हो। आ लइका चलते हो, रख देते हो वहीं। माज लेते हम बर्तनवा दादा, माज लेते। अरे बहिनी, ना केउ संग के बाटे ना सारथी के। आज थाह लागी पतवहिया कैसे बनाए खवावत रही, त हमें लागत रहा खाली दुई कावरा खाना बनावत ही मुतानी रहती हैं। आज जब कुल करे के पड़त है अकेले, तब पता चलती है पतोहियन के ना रहे से केतना नुकसान बाटे दादा। बहिनी लोग, भैया लोग, आप सब इहे कहत होबा, बूढ़ा तोरे गलतिया, सरासर तोरे गलतिया, तब पतोहिया छोड़ छोड़ भागी घर। हाँ त बहिनी, हम मानित ही हमार गलतिया बाटे, मानित ही 100% मानित ही। लेकिन बहिनी लोग, भैया लोग, हमारी मतलब वो नाई रह के हमार पतोहिया घरा छोड़ छोड़ भागी जाए दादा। दूसरिया के करनी के फली हम्मे मिलती है, हम्मे। अरे दादा, दादा, अरे हमार दादा, अरे हमार बाप पिरात है, पिरात है कान का है दादा, ये हमारी करेजवा पिरात है। कहानी का है, केहू फोनवे न लागत है, कहानी आफत आए परा दादा घरा, कि केहू फोनवा उठावे नहीं हमार जानती। उठावा हो बूढ़ा, उठावा फोनवा, काहे नहीं उठावती बाटी? उठाई ले बूढ़ा, उठाई ले, तोहरे ले बहुत फायदेमंद रही। ना उठाइबू त जानी जायु, बनाई देबा इज्जतिया नहीं ताऊ। हाँ, टेंशन पे टेंशन देती रहती अब घर भर हम्मे। बाबूजी का नंबरवा कहाँ बाटे? वनहु की नहीं लागत ही ददई। अब बनवारी जवन है हमरे झिनकुआ के पापा, वनिका मोबाइल में चार्जिंग नहीं बाटे। स्विच ऑफ बतावत है मोबाइलिया। घुसेरे रहत है दिन भर वही आँखी मा। नाई कहत हैं, अब इमरजेंसी मा केउ फोन लगावे लागे, त फोन कैसे आई, जब चार्जिंग हमारा आई का बैठा रही है। आ कहानी काहे बहिनी लोग, भैया लोग, हमरे इतना जोर रिस लागत, अगर हम कहूँ फोन लगाइत है, तो फोन नहीं उठौता है। वैसा बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे झूठ नहीं कहबै, जल्दी हम केहू के लगे फोन नहीं लगाइत है, लेकिन आज कहानी काहे हमार जियरा बहुत बुरा, का बताई, हमारी करेजवा खुरचाती है कि का होई ग बाटे घरा, कियो मार फरफराती है, फड़कती अखिया हमार। करेजवा उथुल पुथुल करती है, का होई ग बाटे, का होई ग बाटे, रहाइस नाई है, हम चौनियानी बाटे, ननरानी बाटे। गुठला बहिनी के नंबर। ऐसा ही तो बहिनी लोग, भैया लोग, बारिशिया हुआ थी ना, तो जाना थी गाँव वाँव में बारिश हुआ था ना, तो लाइट काट दिया थे बाटे हैं। तो मोबाइल में चार्जिंग नहीं बाटा है, गुठला मोबाइल स्विच ऑफ बतावत है। बिटिया, मोटका बिटिया, का करतिया बच्चा? कुछ नहीं अम्मा। या बच्चा, आय खाई लो खबवा, कब तक या गोरबू किया का गोरबू, देखा ललका दखिना खाती हैं। आवा बिटिया रानी, आवा, कहाँ यू तू? हाँ अम्मा, आई थी बाटा है। रुक जाए अम्मा, फोन लगाई थी, उठाई लेता केउ फोनवा। हमारी जियरा शांत होई जाती अम्मा, हमारी करेजवा खुरचती है, जैसा कुछ होइगा बाटा है घरा हमारे। हाँ? तोहरे घर वालेन के तोहार फिकर नाई बाटे, आ तू सबका फिकर लइका बैठत ह, कै रोज जीबू तू, हाँ? ए हमारी बिटिया, ज्यादा केहू का फिकर चिंता कइका बैठउ ना। अगर वनका लोगन का मोह मया हुई तोहरे पचनी का, त लगाई का फोन खुदे हाली चाल लीहैं। रहाई दो, रहाई, अब गुठली नंदिया लगाई तोहारी, अब चार्जिनिया होई जाए के मोबाइलिया मा। देखी अम्मा, तोरे यहाँ लाइट बाटे, भला बारिश हुआ थे वैसे लेके आओ, लेकिन हमरे वहाँ तनी भर जब बरस जाते अम्मा, तो लाइटिया काट देते हैं, 24-24 घंटवा आवती नाई है। और यही के नाते और हमारे करेजवा खुरचती है, तनी भर बतिया होई जात गुठला से, तो हमरे करेजवा के शांति मिली जात। करेजवा के शांति नहीं हुआ था, जियरा के शांति हुआ था। अरे हाँ अम्मा, हमरे दिला के शांति मिली जाती है, और का? का करी अम्मा, कहूँ हमरे मोबाइल में तो नाई नेटवर्क के प्रॉब्लम बाटे, ई नाते फोनवा नाई लागत है। अम्मा रे, जाई के भैया के मोबाइल मांग ला, लावन के मोबाइल से लगाई। चल के पहिले पेट पूजा करा, फिर काम दूजा करा। बिटिया हो, तोहार पेट भरा रही, तू सही सलामती रहबू, त दूसरे के खर ख्याल ही रख पइबू। लेकिन जब तू ही बीमार रहबू, हर वखत कहरबू, कखबू, त केकर खर ख्याल रखबू? ए हमार रनिया, चला तू खाई ला कुछ हमार बच्चा, चला। अब हम तोहरे भैया के मोबाइल लइका तुहें दइ दी थे, लगाई ले फोन, बतुआई ले, जैसे मना कही तैसे। और जो करिया है हमरे दमदू, वो नहीं लगा के हाल चाल लिया के चाही, जब से आए बाटी, एक्को दाई फोन नहीं लगाया बाटी। जाई दे अम्मा, खिलिए भरतो। बेटवा हमार फोन लगावत है ना, और का चाही? अब घर के हाल चाल गुठला बहिनी सुनाई देती हैं। हाँ, तो अब्बे तोहार गुठली नंदिया लगाई, अब्बे लइ लिहा हाल चाल घरी के। भले तू रिसिया के आई हो उनके लोगन से, लेकिन तोहार मना वहीं लागी बाटे। अरे, जब अइबे के आई इतना साल पे, तो महतरियो के संगरिया कुछ टाइमिया बिताई लियो। चला, चला हमरे संगरी बैठ के तू खाब खाओ। चला हमरे साथे चला, आ चुपचाप बैठ के खाई लियो चारी कवरी। ओके बाद लगाई लो फोन, बतुआई लो, जैसे मना कहे तैसे। हम थोड़ी ना रोकी ती है तुम्हें, छेकी ती है कि ना बतुआओ। अच्छा ठीक है अम्मा, खींचत काहे है, चली थे, चली थी, भूखा नहीं मरत त टेंशन ना ले, तनी मोट है, एक दिन नहीं खाब त मरी जा। भला मोटी हो, मोटी हो, का केहू दूसर कमाई खाए का मोटानी हमार बच्चा। अरे अम्मा आराम से, अम्मा आराम से। ए पतोहिया, बड़की पतोहिया, निकाल रे दुलहिनिया खबा निकाल, आई गई मोटकी हमार बिटियावा, निकाल, युग दे दे खाई लिए। अरे इन्हें तो आपन फिकरी हइये नहीं है दादा, जइया नैहर में आई के आपन फिकरी नहीं करत ही, त ससुरम का बड़का फिकरी करी है। हे अम्मा, हे अम्मा, उठ जाए अम्मा, का होई गा तोहका अम्मा? का होई गा सरऊ? का होई गा तोहरे अम्मा का? साले तोरे नाते कुल हुवती बाटे। अगर ते ई करमवा न किया होते त आज हमारी पतोहिया जाती ना घर छोड़ छोड़, हमारी मेहरारू ऐसा खटिया पे ना परी होती। अब का हम बताई, है जेरा कहती है तुम्हें जहर का घुटी पियाई दे ही लगे सुलुंठी जाओ। ये हमारी दादा, नाई पहिले जानी पायन तू बड़ा होई का ई गुला खिलाई बाओ, नाई तो हम मुआई देतन अपने हाथे बचपने मा। रोवा ना, ए बाबूजी, रोवा ना, तोहरे ऊपर ही शोभा नाई देती बाबूजी, तू रोवा ना, रोवा बाबूजी, अम्मा ठिकाई जाई है। खाली एक बेरी हमरे मेहरारू ठिकाई जाई, बुढ़िया ठिकाई जाई दे दिया कि तू आ रे, नामो निशान ना अपने घर से मिटाई दियन, त हमरा नाम मुनि राम नाई। एक बेरी गंगा राम के भी टेक तू ठिकाई जाई दियो बस। फिर देखा तू है ना, हम पैना लइका बैलायन सझैया, तब कह्यो, कह्यो कि बाबूजी कहे काऊ रहे। जितना दुख तुहे बाटे बाबूजी अम्मा के यहाँ लतिया पे, वतना हमरो बाटे। ऐसा नाई है कि हम मगरमच्छ का आंसू बहाई था। सही कहा था बाबूजी, तोहरे नाते कुल बात है भैया, तोहरे नाते, तोहरे नाते आज हमरे अम्मा की हालतिया बाटे। तू ना होते ना, तो ना ही हमार भौजैया घर जाती और ना ही हमारी अम्मा यहाँ हालत में पहुँचती। डॉक्टरवा का कहे बाटे, उठे के संभावना बहुत कम बाटे। अगर हमरे अम्मा कुछ भय, तो जानी जाया जानी, तुहे तो हम छोड़े वाली पन से नाई हुई, चाहे हम पुलिस थाने जेल में बंद हुआ के परा। अरे गुठला बहिनी, यक्का समझाया नालायकवा का का फायदा बाटे? यही के नाते तकलुवता बाटे, लेकिन ई आपन गलती थोड़ी ना मानी। एका तो मजा आवत होई, सुकून मिलत होई कि पर पर अम्मा हमारे बोलती रही। अब देखा, जाती है भगवान के लगे। अरे सरऊ, न ठहरे तू हमारी भाई, नाई ते तुहई देख लेता, तोहरे सथवा हम कैसे कैसे करमवा कै ढरते हैं। अरे हमार दादा, अरे हमार दादा, हमार कपरिया फट जाई, या बाबूजी हमार कपरिया फट जाई। एक मनई तो एक मनई, घरा भर सब हमरे पीछे परा है। हम ही कुल गलत कमवा के आयन बाबूजी, हम ही कुल के आयन। नाही बाबूजी, हम नाई के आयन कुल, हम अउरी ना तोहरे लोग लगावा फसावा। या सारे, तोर मगरमच्छ का आंसू देख का हम पिघले फिसले वाला हयनी नाई। ई त गंगा रमवा के बिटियावा तोरे ऊपर फिसलती रही, तोर मगरमच्छ का आंसू देख के घर में राखे रही। अगर ये के दरिया फम होते त सरऊ सझइये, जौने दिन तू आए रहो वही दिन ना बैलौतन लुक्का से दागी का, तो हमहू तोहारी बाप ही नाई। छोड़ के जाती बाटी हम्मै मादरी, गारी पा गारी देती है हम्मै फादरी, ओढ़ी के हम सूती जाबै चादरी, अब होई गए बाटे हमारी करेजवा झाझरी। देखा ये, देखा ये का करत है ये? ये भैया सही में निहाल ही करत है, तू कमाल ही करत है। पता नहीं कौने जुग जमाना का इंसान तू हुआ। अरे बसंतिया, तोका का लागत है? अम्मा सही में अब नाई जिया वाली हैं, ढेर रुआ जी। झरिया जाए, अब हम्मै थोड़ी ना मालूम है, ऊपर वाला जाने। अम्मा जीहैं कि नाई जीहैं। देखा, आज सावन के लास्ट सोमवार हुआ, अब आज के दिन अम्मा के सथिया का होई गई दादा, का होई? का करी ये दीदी, दिला में तो बड़ा दुखी बाटे हमरे, लेकिन अब इनके लोगन के समनवा जाहिर करबै ना, तो इनके लोग इहे कहिहैं मगरमच्छ का आंसू बहावे आए बाटी, मगरमच्छ का। हम तो कही थी महतारी के हमरे कुछ नाई भय बाटे, इनके दबाई का हुआ, वो मटकी ललकी दखिनहिया। अब अनहन का बलाई ला, अब देखा कस टन टन होई जइहैं, जैसे 30 साल के मेहरारू। जब तक मटकी ललकी दखिनहिया नाई है ना, तब तक इन्हें ऐसन लागत ही बाटे कि इनका सांस फूलत है। अब देखा डॉक्टरवा कही गए के बाटे कि कौनो भरोसा नाई है इनका जिंदगी के, इनका सांस थम्हे वाला बाटे। लेकिन अब मटकी ललकी दखिनहिया आई जइहैं, इन्हें ऑक्सीजन मिल जाई, इनका सांस वापस ही आई जाई वापस। तोरे मोबाइलवा में चार्जिंग बाटे रे दीदी? का करबे रे डैनिया? आय, तोका टिकटॉक देखे के परा बाटे? देख महतारी हमारी बेहोश परी है आगे। टिकटॉक नाई देखबे, वही मंथरवन का फोन लगाइबा, मंथरवन के लगा लगा कह दी कि हमरे महतरिया का हालतिया होई गा बाटे तोन्हन के नाते। जरे जाए, जब गाँवे में लाइट ना तो हमरे मोबाइल में चार्जिंग कैसे रही? पड़ा होई कहूँ स्विच ऑफ होई का। हे बाबूजी, लइके चला बाबूजी, कौनो हॉस्पिटल में लइके चला। मरई ना दिया हमरे अम्मा के, नहीं तो हम त बिलाई जाबे दादा। ए बेटा, चाहे तोहार अम्मा जियाए और चाहे ना जियाए, बिलान त तू पहिले से बाट्यो। तू कौनी वर बना हयो? लागत त हमर कौनी वर से नाई है। आपन जिंदगी त झंड करबे किहा सारे। ई मटकी हमहू क ताना मार मारी के मार डारती है। हमरे महतारी की मरबे लपटिया आनी है। जिंदगी इनका झंड है, लेकिन जियब दुश्वार हम्मन के भा बाटे, हम्मन का। ए बच्चा, गुटला, लगाई पतोहियन के लगा फोनवा लगायु, बतायु अपने अम्मा क हलतिया के बारे में। अब वनरे जानी पइहैं, वनरे अब अच्छा खबर वही है। बतायु बहिनी। नाही बाबूजी, नाही बतायन। जानत है ना, लाइट वाइट नाही रहत है, ये के नाते मोबाइल में चार्जिंग है नाही केहू के। कैसे बताई, कैसे बताई भौजाई लोगनी के कि का होई गा अम्मा के सथवा? अब मोबाइल में चार्ज हुआ तो बताई। इतना इतना हमरे भाई हैं, निठल्ला है, निकम्मा है, नाही कहते कम से कम मोबाइल लेके जाई, कहूँ लगाए वगाई दी, कहूँ ना चौराहा वौराहा पे ले जाई का। भाई नाई हो भाई, कसाई हुआ है, जन हमरे अम्मा के देखत हो, मारत है हमरे अम्मा के। अरे तो अब की हमरे अम्मा कुछ भई ना, तो अब की याद ही रखे तोहरे सब जने के, जब हम रक्षाबंधन बांध दिहन, तब कहो, हम राखी बांधे वांधे वाली हयनी नाई। हाँ। ऐसा ना बोला गुटला बहिनी, हम तोहारी का बिगाड़े हैं यानी? का बिगाड़े है या? ए भैया, ढेरी ना होशियारी हमसे किया ना, शुरुआत तो तू ही किया बाटो ना। ले आओ, आवती आवती लास्ट में हम ही फंसे यानी। तुम्हें का लागती है, तू चाहते हो सपो मर जाए लठियो ना टूटे? अब की अगर हमरे महतारी कुछ भा, हमारी भौजाई आई ना, तो जान जायो जान, छीन लेबे तोहरे लोगन से अपन भाई के हम पहचान। ए मामा, मामा, अब हमरे संग आई बैठ जाए, आवा। हे बेटवा, तू तो सोचव नाई कि अपने मम्मी के, अपने बड़की मम्मी के, अपने ललका काकी के सबके संगरी लई आई। मने हमार बहिनिया कब तक निकलिया घरा से, कब तक निकलिया बताओ तो? अरे आवत होइहैं, उनके लगन के घर हुए, तो सपरत वपरत तो टाइम लगबे करी ना मामा। तू है इतना परेशानी काहे होती है? अगर इतना परेशानी होती है तो जाता नहीं डॉक्टर कहाँ बाटी? नाई जाबे हम, वहाँ बुढ़िया घरे जाबे, बुढ़िया हमरे बहिनियन का बइलावत है घरा से। मारा नाई नागा बनी के दुआरी पे नाई चढ़बे। हाँ नाई तो बड़े आ बाटे, तोहर घर दुआर हुआ, तू नाई जाके देखता कि तोहर माई, तोहर बड़की माई कहाँ रही गई, जाके देखा। पहली बार ऐसन भाई देखे बाटेन, जवन बहिनियन के इतना सपोर्ट करत हैं, सपोर्ट। ये हमारी मामा, तू हम्मे कहिया सपोर्ट करब? अब कवन मेर तुम्हारी सपोर्ट कई जाए, बियाह त कई का बैठ गयो पिल्लू। अरे हमारी बस ही नाई चलत ही रहा, नाई तुम्हार लतिया लतिया मरते नगर आई जाते यानी। तोहरे बड़की अम्मा सुने रहेन तू बियाह करत हो। जा बड़के मामा, हमें खबरिया नहीं रहा वो टाइम पर कि तू घर ही आयो, नहीं तो तुम्हें नौता जरूर पठवाउतन। लेकिन बड़के मामा टेंशन ना लियो, जहिया धूम धाम से हमार बियाह होई, बड़ा होई जाबे ना, जब कमाए उमाए अइबे पैसा तोहरे के, वहिया तुम्हें हम अगाह बोलाइबे। तब हमार बड़के मामा हमरा बियाह में नाचिहैं, हम दुल्हा बनबे त हमार बड़के मामा हमें कन्नी उठइहैं। अरे तो हाँ बाबू, अब्बा जुतवा निकाल के तोहार हम दांत बाती सब तोड़ दिया भाई। हाँ, चुपचाप तुहसे तो रहाई से तोहरे रात ही नाई तो छुपाई मार के रही ना सकती हो। यह जियरा कहत या मार दी तोहार नकुना टूटी जाए। हे मामा, हमार नकुना तोड़े से पहिले अपने बारे में सोच लियो मामा, सोच लियो। जानत ही बाटो, हमारी अम्मा बहुत खतरनाक हैं। हमार बड़की अम्मा तो और तोहारी बहिन हुआ तो का से, हमारे पियाजी आई तो तुहूँ के ना बख्शी हैं। अच्छा, तू हमरा बहिनिया कम्मै समझ लिया है। हमार बहिनिया हम्मा खाती तुहें चारि हाथी मार सकती है, चारि हाथी, जाने? अच्छा चला, तू ही जीता, हम हारियन। हाँ, मानी तो हमार बड़की मम्मी हमें धोई दिहैं। कौनो बात नहीं मामा, तनिक भाई और वेट करो। अब अउता होइहैं, अउता बड़की मम्मी। एक ठो राज के बात बताई हमारी मामा। दतवे चिदोरबाऊ कि बतइबाऊ करबाऊ? बतावा कवनी राज के बात हुआ? हे बड़के मामा, तो मालूम है, हमार दादी अपन गोड़ पकड़ के हमरे बड़की मम्मी का, हमरे काकी का, हमरे मम्मी के आवत होइहैं, घिरात घिरात हमार मम्मी लावत होइहैं। और तो और, बड़के पापा जवन नाई है बड़के मामा, रुआवत होइहैं बिटिनियन गतरी। अब का बताई हमारी बड़के मामा, हमें तो बड़ा मजा आवत है कुल देखी के। त बौराहू, एमा हँसे वाली कौन बात बाटे? तू हँसत काहे हौ? आ तुहें बड़ा मजा आवत है कुल देखी के। आवे देव, आवे देव, अब हमरा बहिनिया का बा, तुहें ना खुनवाई दिहन त हमारा नाव नाई, जान्या? ये बड़के मामा, कंट्रोल करा गुस्सा का, इतना नाई गुस्सा करे के चाही। बड़के मामा, अब उनके लोगन के सकलिया तू ही देखबो ना, त तू खसियाई मामा, या बहिन तोहरे गुस्सा आवत है। जब उनके लोगन के सकलिया देख लेबा त कहबो, "ई त जैसा ही लागत बाटे कॉमेडी के कारखाना, ए हमारी मामा।" ए पतोहिया, राम दे किरिया खा कहती बाटे, तोन्हरे अगर हमारी घरा न गबौ रे दादा, त हम जहर खा के मर जाब, सही में मर जाब रे पतोहिया मोटकी। ओन्हरे दूनौ नाई समझिए हमार दर्दिया, हमार दर्दिया नाई समझिए रे दादा। तोन्हरे कौने माटिक बनी हौ, तोन्हन के दिला पाथर हुए का रे ददई। पिघलती नाई दादा, एतना रोईती गाईती है। कही तो हमार गोड़वा छोड़ा, छोड़ा बूढ़ा, देखा ललकी दखिनही ओतना ही आगे निकरी गई। हम ही की पकड़े रहबू अकेले हमी का। झटक के भाग्या जीजे, भाग्या झटक के। अरे बूढ़ा टूढ़ा ना पनौती हुए पनौती। ना सकून से अपना रहिए, ना हमन के राय दिए, नाई कहिए कि अपने बिटियन का आओ, जानी बाटी नाई कनी बड़कनी छोटकनी, वनन का बैलाई दी घर से। नाई, नाई बैलाई है। अरे बैलाई दी है ता नौटंकिया कैसा हुई घरा में। हम तो कही दिया झटक दियाओ, झटक दियाओ। अब भाग गया बड़की जीजी, वने के रोके हमरे रुका दी। बड़ी आ बाटी बूढ़ा टूढ़ा। हमन का फैसला पत्थर का लकीर होइगा बाटा है। अब यहाँ जो घर मा रुकी गया ना हमरे, तो कहो आज जाई का पलानी बाटा तो जाई का मानब, चाहे जवानी नाई तवानी होई जाए। हे बड़के मामा, हम कही थी तुमसे ना, हमरे मेहरारू देखे बड़ी सुंदरी बाटी। तोर मेहरारू नाई, घर का बिटिया हुए, नजर लगइबा त मार दे तोहारी आँख फूट जाई, दीदा निकल के ढुरी जाई बाहर, जाने कमीनऊ कुत्ताऊ। अरे कुछ हुए, बड़वई का बियाह हम कइ लेबै त कहे, कहे वैसे हम कहे रहेनी। आशीर्वाद दिया के पड़ी ए मामा। मामा हो, हम तुमसे कहत बाटियानी, हमारी मेहरारू चंदा के मूरत हुआ, चंदा चकवरी का। घर मा झगड़ा हुआ था, बलबा हुआ थी है, लेकिन तुहाँ मेहरारू के पड़ा बाटा पिल्लऊ, पढ़ाई लिखाई रख दिया ताखा पे, अब जाओ बियाह कइले चाचा ठू। लेकिन यहाँ नाई हमन के आके खजूरे कहूँ बह बिलाई जाब, जाओ। नाही, नाही मामा, ई ज्यादा होइ जाई। ए मामा, जानत हिया अपने माई के एकलौता बेटवा होई, अपने घर मा दूसरा बेटवा हम होई, दूसरा बेटवा, पहले झिनकू भैया फिर हम। मामा, जब हम घर चला जाबे त हमरे मम्मी के होई, जानत हो हमार पापा कवनी किसिम के हैं, धोखेबाज डरियाई गा हैं। ए मामा, एक ठो गीत सुनाई, गीत सुनाई मामा। नाही, तोहार गीत सुने खातिर हम यहाँ आना है बाटन, हम आए बाटन अपने बहिन के आना है। जानिया, नौटंकी बजाऊ, गीत सुनावे के होई त जाए कोई हमरे अम्मा के सुनाइयो, अपने नानी का है। जानी ती कवनी में तोहार गीत हुई, भगभेल्लरू, खाली तोहरे गीतिये गावे आवत ही बाटे, पढ़ाई लिखाई नाही आवत है। ए मामा, कम बोलो। मामा जहिया पुलिस बन गए ना, वहिया सबसे पहले तू ही के जेली में डारा दी। हाँ, लिखी का रख लिया। का करत बाटे हमार जीजी? हे जीजी, कहाँ है? कैसे आई रे दखिनही, कैसे आई हमें? माई पूता मिलके दिया कि हम ऐसन पकड़े, ऐसन पकड़े कि जैसे लागत हमरे बगैर इनके दोनों जने की जिंदगी या झंड बाटे, झंड। सही कहती है रे मटकी, सही कहती है। तोरे बगैर जिंदगी झंड बाटे। ते नहीं रहबे तो टाइम पे खनवा के हम माई दी। देखे, देखे रे ललकी दखिनही, आपन ही फायदा सोचती ने बूढ़ा, तू आपन फायदा सोचत हो, सोचत हो। अरे तने जमनती जनती हमनी के तो दखिनही खनवा नहीं फेंकती वैसे, बेइज्जती नहीं करती भर भरी का। का करे के समझावती हो? जानती हो जीजी, बिगड़ल मनई के सुधारा भी, आ सुधरल मनई के बिगाड़ा भी टाइम लागती है। आ इनके लोगन के सुधारा भी, समझाई भी, मतलब की जानती है, आपन मूड़ा दीवारी में पटके के बराबर बाटे। ऐसे बढ़िया बाटे, समझावा बुझावा कुछ ना, जवानी भाई तवानी भाई, आवा चली आवा, चला यहाँ घर से दूर। अगर तुनरिया चली जाबो, त हमन का जिंदगिया झंड होइ जाई, झंड। सही मा जात हो मोटका? जात हो? नाई मनबू, नाई मनबू त बतावा, बतावा, हमहू न कौनो कौनो कदमा उठाई ली, जैसे तू उठाए बाटी हू। सही मा का? मने झोरा झंडी पैक कइ लिया बाटन, तुहें झूठ लागत है, हमार भैया ठाड़ी बाटे बहरवा, तुहें झूठ लागत ही बाटे। ना हमें जाई दियो, जाई दे हमें जाए, जाने जवन करे को धरे को ई करे किनारे जाई का। ठीक बाटे, जात ही तो जाओ। हे मटकाओ, आज जाबू बिहान फिर भागत आवे के परी, जाइती है जहर खाई ले भाई जहरी। ठीक है, जाओ, आज से तू आजाद होइ गई। तू हमें धमकी देत बाटे? धमकी देत है तो यहाँ किनारे दियत ही रहा धमकी। तोरे धमकी से हम डराए वाली नाई बाटे, नाई रे ललकी देखी नहीं। अरे नहीं तो का हमार बड़की जीजी, बड़े जने अपने आप के चैप्टर बनत हैं, इनका लागत है कि हमरा बउरही धतुरही है यानी। जाओ, जवन करे को तवन कह धइ लिया, जाने। हे हमारी पतोहिया, हमारी पतोहिया, ते ऐसनी काहे करती बाटे रे पतोहिया? यहाँ का उरी है, कानी का गोड़ा पकड़ के मन लिपटी है। छोड़ दिया सासू अम्मा, छोड़ दिया, न बवाली करा। ये मामा, मामा हाँ, तोहार चच्ची आई गई, नमस्ते नहीं करबो? कहिए मामा। भागा, हमार देखे के रूह नाई कहती, तू नमस्ते करे के बात करत है, आओ। ए मामा, अब हम ऐसन बोल दी तो कहबा बच्चा है, यही लगते से ऐसन करत है। मामा तो तू ऐसन काहे करत है? बड़के मामा हाँ, कुछ हम तो बड़ी है तुमसे, तो चच्ची लागे, तोरे बहिन के सास हूँ आई। वैसे ही बात तो सही है मामा, सास कम सास तो ढेर है हमरे मम्मी के, बड़की मम्मी काकी का। सही कहो बेटा, या के नंबर ही बात करे है आओ। हे भैया, हे भैया जोगेंदर, हे, काहे ना अपने बहिनिया के समझावते हो? या ना रहती ना जाए, खरती बिस्मादी है। मने देखा ही है, रूपमती ख्याल नाई रखती दादाई, गाँव गढ़ी ख्याल नाई रखती। मनिया होता होता जवान जवान लड़कन का माई होई गई, इनका लोगन का जाए का सूझा बाटा घर छुअड़ छुअड़। ए चाची, हम का बोली? अगर तोहरे लोग नाई खर ख्याली रखबो हमरा बहिनी का, त हमरे रख सकिती बाटा। बहिन भयवे जिंदा है, मैया बापी जिंदा है। उहे तोहारी अम्मा, उहे तोहारी मैया। वहीं से बैठी बैठी जवानी लहरका लगावत ही, हमरे पतवान के अपने घरे बोलावत ही है ना। अरे त देख ली है, देख ली है, वरना हम बक्सा भी नाई। वनका इज्जत ऐस बनवाई, बेस बनवाई कि हमरे पतोहियन के फिर बोलाई भुलाई जाई है, हाँ। सही कहा बाटे बहिनी लोग, भैया लोग, रसरी जरी जाए लेकिन ई बलि न जाए। वैसे हमरे बहिन के बूढ़ा हई। ये भैया, गरियाई ले चाहे हम चार सोटा मारी ले, लेकिन हमरे पतोहियन के लय ना जाओ। हमार पतोहिया हमारी आनी मानी सानी खाली नाही, बल्कि हमारी पराना हुए। अगर ये नरे चली जाई है त हम ही खत्म, बिल्कुल ले खत्म। हे चची, अभी तो हमारी बहिन रुके वाली नहीं है, चाहे तू जवानी मन कहे तवनी कह ढारो। हाँ, तिकड़म बिकड़म जवन मन कहे तवनी करो, हमारी बहिन ना रुकी है। सुनियो सासू अम्मा, सुनियो, अब हमारे रुका भी नहीं, चाहे जवनी मन ना तवनी तू कह ढारो। हाँ नहीं तो कवन कही पहले तो हमन का इज्जत करत रहे कि आगे करबू। अब जवन फैसला हमरे कइ लिया बाटन वहीं पे अड़ी रहबै। ए भैया, चला चला, बैठा करवा में हमरा आके बैठी थी, चला। त तोहरे बूढ़ा का का होई बहिनी?